यह देखा बाबू, परा है अबहीं तान के। हे, चलबा खेतवा सरसैया काटे कि ऐसे परा रहबा दुपहरिया ले? कवन सरसौ फरसौ? हम कहूँ ना जाब सरसौ फरसौ काटे। अरे बाबू, जौन इनके मेहररुआ कहे वका करिहैं कि अपने सबके कहा करिहैं? हाँ, सही कहा भैया, जितना हमार मेहरारू कहे उतना करबे करब। जा तू सब काटा सरसों, हम ना जाब कहूँ। हे, ना जाबा खेते, तू खात्या ना है? खाई तो बाबू, लेकिन हम जाब वाब ना, पहले बताई दिहन। अरे चला, तीन चार जने रहब तो हाली हाली सरसैया कटि जाए, झरि जात बा खेतवा में। हे बाबू, हमरे ना जांगर फालतू बाटे, रोज रोज ये परा रहत है, हमहीं जाई थी सरसों कटावे, हमहू ना जाबे। चल बेटा, अपना सब सोवा जाए वाला लड़की, हमहू करी, हमार लड़कौ करे, हमार मेहरारुओ करे, और ये सब जने वाला वाला सुआवे। अरे राजू, तुहू का जनी का बड़ा बड़कवा भई के एक जने बहि जाए तो तुहू बहि जाबा। नाहीं तो हमहिन का कुल हिस्सा दे दिया बा का, हमहिन कुल करी? हाँ तो रह, जब बुलावत है ना का भाग हा, पूँछ उठाई। ए उठ, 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 चल, चल, चल जल्दी सरसों कटा। जब हम कहि दिहन हम ना जाब तो ना जाब, हमरे पाछे ना परा। ससुर नाहीं तो जितना मेहर कहे उतना किहा, वसे ज्यादा किहा ना। हाँ और का, उतना ही करबे करब, करब तब जितनी मेहरी कहे उतना ही करब। जा, काटा सरसों, जौन मन कहे तवन करत जा। ससुर मेहरी कहे में लाग गा भैया, कुछ करे वरे तो हइये ना। चला काटे एक बार सरसों, अपने सब काटी। एक बात कही बाबू, यही मेर घर अब ज्यादा दिन ले ना चले साथी सबकी। केहू जाए खेते में मरे घामे घामे, और केहू बढ़िया तान के सुआवे। अच्छा चलता यार, चली काटी सरसों, ये बेकार हुआ बे, तुहू ना यही खान होई जा। तनी दुल्हनिया को बुलाई लिया, कह दिया चले कटाई लिए, इनके सबके भरोसा रहा तो सरसों होई जाए बेकार। हाँ, हाँ, हमका जरूर बुलाई लिया जा, खाली हमइन तो देखाई थी, और केहू घर में हइये नाई ना। खाली बड़किन पतोहिया सबका देखात है, छोटकी केहू को नाई देखात। हमइन घर से लइके बहरवल करउबो करी, हमरे कउनो गिनती नाई हुअत। ठीक करत, बेकार करत, 24 घंटा बूढ़ा चर्रा चर्रा लगाए रहथिन। अरे दुलहिन, जानती है बुढ़िया के आदत, उ सुधरे वाली नाई ना, त काहे ओके बात मन फैलावा थी? नाहीं त ई कउनो नियम ना हुए बाबा कि एनहु परा रहे, इनके मेहरी बिछौना परी रहे, अब बाकी हमरे सब कुल घरे टहल करी। अच्छा चला, लेट हुआ त बा, सरसों झरी जाई खेते में, चला पहिले सरसों काट के आई तब बताई वही लागी। कल्लू का बप्पा, ए कल्लू का बप्पा। का वा मलकिन, कहाँ बहरवा निखरी है? ए, हम कहन कुल घरे चला गए हैं सरसों काटे, त जाता ना बजरिया से समोसा जलेबी लेहे आवा, दुनो जने खाए पी के फिट होई जावा जाए, खाना पीना बने चाहे ना बने। काहे, चूल्हा ना बारे है काहे आज? चूल्हा ना फूल्हा बारब, हम ना बनाउब खाना वाना एतना एतना मनई के। चला ठीक बा, ना बनावा, कौनो दिक्कत ही नाई ना। जात हई हम बजारी से समोसा जलेबी ले आउब, वही कोठरी में खाई लिया जाए दुनो जने। हाँ, हाँ, ठीक बा, जा जल्दी लइके आवा, तबले हम जात हई तीन चटकीला जिज्जी लगा ले। घरे मारे यहाँ जीव बियाए देहे आए हैं, सुबेरे ही उठी हैं, निकल नहीं है सब जने। अकेले चली हम मरी मर झाड़ू, पोछा, बर्तन, एतना एतना जने तब के खाना बनाई। खाना नाई, फाना बनाउब, चलत हई बैठब आराम से, चटकीला जिज्जी खिया, दुइ चार गाल बतलाब। अरे आवा हो दखिनहा बहिनी, का हाल बाय? का बताई हो चटकीला जिज्जी, ए घरे से त हमार एकदम जीव अकताई गवा बाय। का भा बहिनी? का भा का अम्मा, का बताई जानती है? चाहे जेकर फोन आए, तुरंत हमार बुराई शुरू कर दई है बूढ़ा। चाहे उनके नैहरे से आवे, चाहे हमरे नैहरे से आवे, चाहे उनके बहिनियवरे से आवे, सबसे हमरे बुराई करी है। राम दे अम्मा, कहत हई हमार एकदम जीव उबियाए गा बाटे। हमें कुछ समझे ना आवा का हम करी का नाय। अरे दखिनहा बहिनी, का जीव उबियात बाय? एतना नीक मनसेधू पाए है, मनसेधुआ त नाय कुछ कहत, मनसेधुआ त मोहाबे करत है ना। और का बहिनी, मनसेधु मानत जानत हइये बाटे, त चुपाई मार के तू अलगे पुआवा खा, कुल बवाल से पावा छुट्टी। और का हो दखिनहा अम्मा सही कहती हैं, दोनों परानी अलगे होई जा, जौन मन कहे तवन बनायु खायु, और जौन मन कहे तवन करियु। हाँ, कौनो झंझटे न रहे। अरे चटकीला जीजी, हमहू त इहे कही थी कि अलगे होई जावा जाए, लेकिन एक जने जौन हमरे निपोरी है, वह तो मनबे नाय करते। वह तो कहत है कि जैसे चलत बा वैसे चलावा या कमा। अब बहिनी कई दिन चले, केहू के देवरान जेठान में पटी ही कि तोहरे न पटे, ना बताई दिया हमका। गौवा भरे में देखत हुआ केहू घरे देवराना जेठाना जिंदगी अब साथे रही है, अहै, कब्भौ नाय रह पउतिन बहिनी, न तू ही सब जनी रह पउबू। त हम त यह कहत हई कि जतने जल्दी अलान होई जाए, उतने जल्दी भले भले बाय। अरे अम्मा, हम रोज जिद्दे परी रही थी, हमहू इहे कहिया से सोचत हई कि अलगे होई जाए, कुल बवाल से छुट्टी मिले, लेकिन हैया काटा अलगे हुअबइ नाय करत। का बताई अम्मा, केतना समझाई त एकदम समझबइ नाय करते। इनके दिमाग में त जैसे कुछ घुसरबइ नाय करत। अरे बहिनी, तोहार बूढ़ा कमी नाय है, हम उनका जानी थी, आज से नाय, उनका बहुत साल से हम जानी थी। हरदम कच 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 त लगाए रहथिन तोहरे जीव का। हरदम अम्मा, हरदम 24 घंटा हमरे पीछे परी रहथिन। दखिनहा बहिनी, तुमका कई दाईं समझायन हमरे सब कि अलगे होइ जा, आराम से बनावा खा चुप मारि के, बस दूनो परानी मजे से रहा जावा, दुनिया के झंझट से मिले छुटकारा। अरे चटकीला जिज्जी, तोहरे देवर जवन है, वो नहीं ना मानते, का हम करबै करी? अरे बहिनी, जब समझाइ के रखबू ना, तब समझिहैं। ए चटकीला जिज्जी, केतना समझाई, नींद भर का गेदहरा तो है ना उनका कि चली ABCD पढ़ाई। और हमार बुढ़िया बुढ़वा तो और नाय हमें जिए दियत है अम्मा, और हम काव कहबै करी? ना एकमा रहे दइहैं सुख से और ना अलगे न होए दइहैं। अब्बे अलगे होए के नाव लइ लिया ना, त बूढ़ा झनक के जाके वहरिया बैठा थी, बुढ़उआ मुँह फुलाइ लिया थे। जानत है अम्मा, सबसे बड़ी बाधा तो हमार जेठनिया और जेठवा है। हाँ, अब्बे अलगे होए के नाव लइ लिया, त एकदम मारा थिन आंधी बवंडर, एक होइ जात है दोनों जने। कहिहैं, "अरे, अबहिन से अलगे होइ जावा जाए, तो गउँवा वाले काव कहिहैं, काव सोचिहैं?" ये से कहा थिन। तू जानती ना आया दखिनहा। अरे जेठनिया के बेटउआ तो सयान होइ गवा बियाह करे लायक। हाँ अम्मा, एक दुई साल में होइन जाए बियाह। तब वही के मारा तो तोहार जेठनिया तुमका अलगे नाई हुए दियती बाटे। सोचती बाटे, अगर अलगे होइ जइहैं इनके सब, तो बियाहवा खर्चवा कुल हमहिन का दिए के परे। आ ये सब बाटे एकमा है, तो तोहरे दोनों परानी कमइहा अपन चंठी के बैठी जइहैं। आ तू दोनों परानी होइ जाबा खोखला, चाटा गट्टा ये सब रहि जाबा। तू सब जने जवन कमाबा, तवन मिलाए के पैसवा कुल खर्चा करवाए दइहैं। और जवन अपना कमइहैं, बैंक में जमा कइ दइहैं बचाए बचाए। तोहार बूढ़ा जवनिया है, बूढ़ा, उनका कमी ना जानू बहिनी। हाँ, पुरान का धुरान गहना धरे हैं, अपना धरे हैं, अपने बुढ़िया का धरे हैं। अब हमका तो लागत है दुलहिन, चुप्पे चुप्पे वही तोहरी जेठनिया तोहार बुढ़िया कुल गहनवा दइ दियत बिया। जानती है बहिनी, ससुरवा तो तोहार तेजै बाटे हर एक बुद्धि में, आ ससुइया तोहार वनहू से ज्यादा तेज बिया। हाँ, सही कहती है अम्मा। और का हो दखिनहा बहिनी, तोहार बूढ़ा बहुत गहना धरे हैं लुकवाए लुकवाए, भुइयां में गाड़ी गाड़ी। तोहरे अजिया बूढ़ा के, तोहरे आजी के, परपाजी के, सबकै धरे हैं। अब अपनौ धरे हैं। कहत हई बहिनी, जवन जवन बड़ा बड़ा काने महकै बाटे, छागल मागल, अब यही कनफूल झुलनी, बहुत बड़ा बड़ा सामान बा। और आज काली जवन ई गहना मिलत है नकली फकली चांदी, ई सब ना है, बढ़िया ओरिजिनल चांदी सोना, एकदम ओरिजिनल वाला जानियो, डुप्लीकेट ना है। सही कहती है अम्मा, हमका ना देउ बुढ़ंची, वनही के दियबै करे। लेकिन का कही, अपने मनसेधू से हम हैरान है। इनका कही थी, इनका केतना समझाई थी, इनके समझाई में ना आवत। यह जानी रे अम्मा, रतिया भर सुग्गा खान पढ़ाई थी, लेकिन तब्बो ना बुद्धि हुआ। एकदम कन्हुआबे ना करते अलगे हुए ताई, यह जानी लिया, कहाँ ले हम समझौबे करी। ना मानत है बहिनी, तो देखियो एक दिन मुड़े फात धई के रोइहैं, रोइहैं। ये अम्मा सही कहती है। अरे चटकीला जीजी, एक आध दिन तोहरे सब जनी समझाई दिया कि जान तोहरे सबके समझाए समझ में आई जाए। देखा बहिनी, जनती नहीं है, तोहरे दुआरे आई जाई थी तो होइ जात है बवाल। अपने बूढ़ा सहूर जनती नहीं है। अरे तोहरे बूढ़ा तुरंते शंका होइ जात है बहिनी कि आए हैं सिखावे पढ़ावे। बतावा, हमरे सबके कवन जरूरत बा केहू सिखावे पढ़ावे का? केहू आजकल के जमाना में बुद्धू बाटे, केहू सिखाए पढ़े लाग जाए? ए अम्मा, का कही, उनका तो मुँहे जरे लायक बा बुढ़ंचा के। हमहू तो दिन भर बोलती रहा थी। रामध काकी हमार तो इहे मना कहत है ना कि वह ललका मिर्चवा एक डिब्बी उठाई और वही बुढ़िया के मुँह में डाल दी, सही होइ जाए बुढ़िया। ए छुलाछन हे, हियाँ का करती है बैठी के? अरे मरी माई हो, बुढ़िया आइ गए का? दैया रे, पूरे बुढ़िया ही हुए। खाना वाना नाहीं बनावे के बा, घरे घरे घर दुआरिया दियती है। बनबै करे अब्बे खाना वाना। हाँ, इतनी टिया में होई गए, आ तू अबे घरे घरे घर दुआरिया देती है। और कुल घरे गवा है सरसों काटे, अब भूख पियास से व्याकुल होई के आई है तो काव खइहैं? मैं का जानी काव खइहैं, का हम ठेका लइ ले हई कुल घरन का बनावे खवावे का बूढ़ा? ओ, तोहरे दोनों जनी आदत से बाज ना अउबू। ए निहादी बे, सासू से बैर पतोहू से नाता, हमसे फुटहा मुँहे ना कही हो बोल तू। आ चली हो सब जनी हमरे पतोहू के सिखावे। एकदम बलाए बलाए यही सिखावत पढ़ावती रहा थी। क्या गार हा तोहरी पतोहू के बलावे? तोहर पतोहिया अपना आए आए हमरे दुआरिया बैठा था, का हम भगाई दी? नाई नाई, का करे भगाई देबू, सिखाए पढ़ाई दिया खूब के। ए बूढ़ा, ज्यादा उल्टा ना बोला जानियो। आई गई बैठी गई तो का हमरे सब भगाई दी? आए के बैठी ना आए हैं, तू सब जनी बलाए रही हो तब आए हैं। ए बनवारी के माई, हम इतना फालतू ना है कि हम केहू बिटिया पतोह बलाऊ अपने दुआरी के आ बहिनी बैठा। हमरे दुआरी जे आए भैया बैठे उठे तो का हम भगाई ना दियब। हमसे तो कहियो तोहरे सास पतोह से बोल चाली नाई रही, कैसे इनसे दोस्ती भिड़ाई लेहे है, मन नाता लगाए है। अरे बूढ़ा, तू मनई से लगावे नाई रखा तू, मनई तो तुहे गंधात है, तो के तुहसे बोले? हाँ? मनई नीक नाई लगते तो का तू केहू से बोलबू? जेका मनई नीक लागत है, उ मनई के लगे जात है। उठ परी घुघुट्टा कल्ले मा। चला सीधे हम घरे, और दुबारा इन्हन के दुआरे हमें देखाई ना परी, बताइ दियत हई। ना अइहैं त का हम बलावै जात हई, तई का करे दौरी आए है? ओ देखा, अपने पतोहू के दाबिन न पइहैं, आए हैं इन्हीं हमरे सबका चिल्लाए। ए, कहे रहा तुमका वगैरह घरे जाए का? काहे तू चटकीलिया घरे गई रही हो? काहे ना जाई? का तोहरे मारे केहू से बोलबो बतलाबो न करी? बहुत पर्दा म राखी 8-10 साल, अब ना रहा पर्दा म। नाही तो गौवा में घरे घरे घर दुआरिया देबू, सबके घरे घरे बैठ के बतलाबू। और का, बूढ़ा बतलाब तो हइये। ये घर में के बाजे तीन चीज नीक से हमसे बोलत है, सब तो टबर्रई बोलत है। जब घर से जियरा कचाए तो मनई बहरवे सकून हेरे। अच्छा, सब जनी अमृत पियाए दिया थी तुहका, जी जात हूँ। घर वाले तुहका गोली मारत है, गोली। और का बूढ़ा, सब तो बाकी ना थे, लेकिन तू सबले ज्यादा गोली मारा थी। तोहार बोली जहर का कुआवा हुआ, कुआवा। का हम तुहका कहिया बोल दिहन? जौन कुछ बोली थी नीकेन ताई बोली थी, तोहरे मिर्ची लाग जाए तो हम काव करी? खाली हमही तुहे देखाई थी बूढ़ा बोले की ताई, बाकी और केहू नाहीं देखाए। के बा और? बड़कना गा बा, बड़की गई बा, ओकर बेटवा गा बा काटे सरसों, सब तो टहलिन करत है, केहू बैठा बा तोहरी की नहीं? हमहू सबेरे से बैठी ना रहन बूढ़ा, वतना खाँची पे बर्तन रहा, वका मांजन, बहारन, चौका लगायन, महार दुआर बहारन, नहायन धोयन, पूजा पाठ कियन, और का करी? हर रोजे रोजे हमें ठेका दे दे है, चली हमही खाना बनाई, सट्टा लई ले है हम। बहुत तहार जबान चलत बा कैंचियन की नाई कचर कचर। उपाय मार के जाओ, खाना बनाओ फट दे, वही सब खेते से उते होइहैं, बने होइहैं सब जने। अबे का देबू खाए का? अब का करे हम केहू कुछ देबे, चाहे केहू खाए चाहे ना खाए। देखा हमसे ज्यादा अंग्रेजी ना झारियो, और जाए के फट से बनावा कुछ कचालू वचालू। पहले कचालू बने दिया, सब खाई लेइहैं, तब लगे खाना बनायो। हम जात है दुकानी पर, ले जाई दो तीन पैकेट बिस्कुट ले आई, और झटपट कचालू बनावा। जा बूढ़ा खरीदा हुए बिस्कुट, अबे बदा हुए हुए बिस्कुट खाए खाए पानी पीहैं। हम कचालू ना कचाला बनाउब अब्बे। अरे वाह, इतना मस्त समोसा जलेबी मंगाए रहा, खाए के एकदम पेट भरी गया, एकदम मन खुश हो गया, यह जान ही लिया। चला मलकिन, खाए पी के अपने सब फिट हो गए, चाहे केहू खाए चाहे वैसे रहे। सही कहा था। अच्छा हे, तोहरे मोछिया में चटनी लागी बा, ओका पोंछ के लिया, नहीं जान जाइहैं सब। अरे मोरी माई रे, देखबई ना किहन, पोंछ देता तंची नीक के वही धोतिया में अपने। धोतिया में अपने पोंछ ली, वही के नहाए ना नहाए के वही तुरंते पहिरते है, वही गमछा में अपने पोंछ ना लिया ते। अच्छा ठीक बा मलकिन, पोंछ लिया था बस। चला ठीक बा मलकिन, खाए वाई है ना, हमरे आलस लागत बा, मन कहत बा ओलरई का, चल थई हम ओलरब। और सुना, जा तुहूँ ओलर के सुआई जा। हाँ, खाना वाना बनावे के झंझट ना करी। और काका, हम जात हई हुआँ खाना बनावे। हाँ जा, जा त कोठरी में सोई जा, हम हियाँ सोई जाई। फिर जवन होए तवन देखा जाए। यह देखा, अबहीं ले परा अहैं चाचा। ससुर नहीं के, मेहरी ठहरा अहैं मेहरी। सबेरे से दोपहर होई गा, ये परा अबहीं सोते अहैं। ये हियाँ सोवत है और देख के आवत है इनका मेहरी कोठरिया में सोवत बा। चूल्हा उल्हा अबहीं बरा ही नाई ना। का कहे रे माई, चूल्हा नाई बरा बा? मने खनवा न बना होए अबहीं। ए दहिजरा पुतऊ, जब चूल्हा ही नाई बरा तो खनवा कहाँ से बने? हाँ? आवा, यस हमरे घर के मनई एकदम मगर मस्त होई गवा है। जे खेते मरत बा, उ मरते रह जा, और जे घर में बा, उ तान तान सुअवत बा। अरे भैया, का जानी का एनहन दूनो को होई गवा बा। भल भल कहन कि जल्दी से खाना वाना बनाई ले, अब सब आवत होइहैं, लेकिन का जानी का सोच के जाए कोई कोठरिया में ओलरी बाय। अरे तबहिने देखेन जाके चटकीलिया खिया बैठी रही ही। अरे मोरे मैया, वनहन ससुइया पतोहिया तो महा आगी लगौनी है। जेकर घर ना बिगड़त रहे, वहू के बिगाड़ दिए। तो हमें कहे के नाई ना, उहे चटकीलिया और चटकीलिया के ससुइया, वो नहीं दोनों हमार घर बिगाड़त ही है। कहियो रंगे हाथ पकड़ी नाई पावत है, जहिया पकड़ लियब ना, वही दिन अनका वहीं धई के ऊ कचराई कचरब कि वनहू जनिहैं। भतार काटा जौन हमरे घर में आगी लगावे शुरू किहे हैं। अबले न एकर मेहरिये कुछ बोलती रही, न यह दहिजरा पूत कुछ बोलत रहा। लेकिन जब से वही चटकीलिया घरे जाए लागी दखिनाही, तब से एकदम, एकदम बेकारी होई गए। बताओ रे दहिजरा पूते, का तै चाहत है? जवन चाहत हो बताए दे आज खुल के। ये नहीं कि ना, इनके मेहरू को बुला लिया, उन्हें से पूछ लिया। इस रोज रोज का तकधीनवा हमका नीक नाई लागत बा। तकधीनवा हम के है कि तोहरे कुल घरे के है हाया? ओहो, ई बतावा, यह तोहार माई दादा सिखाए पढ़ाए के पठाए हैं कि ससुरे जाई तो ओढ़ के ओलरी रही, सोवा करी दिन भर, अब घर के मनई जइहैं, धान गेहूं कटिहैं अकेले। बिना उखड़ के गवा हुई हमरे सब एक बीघा सरसों काट डरायन, अब अबहिन तोहार खाना तक नाई बना, खाना चूल्हा बारी। का बनाउब खाना? का हमइन ठेका नाई ले ले है, चली हमहीं रोज खाना बनाई? बताइ देहो तू पहिलवे, हमहिन खाना बनाए होई, तू ही गए होती सरसैया कटाए आई होती। जिंदगी में न कभा सरसों काटे है, न काटे जाब, का करे सरसों काटे जाई? अब तू न खाना बनाबू, न सरसों काटे जाबू, त का वाला के सोवे ताई हियाँ आए है? पहिले बात ऐसा नाई करती रही हूँ, बढ़िया बनावती रही हूँ, खवावती रही हूँ सबका, सबसे प्रेम से बोलती रही हूँ। जब से चटकिलिया घरे जाए लागी, तब से तोहार एकदम रवैये बदल गा। अब साफ बताए दिया दुलहिन, का चाहत यह तू? का तोहरे दुनो जने के मनसम बा? पूछता यह तो बताए दिया था दादा, हमरे दुनो जने अलगे रहे चाहत है, हमें सबका अलगे कइ दिया बस। इसका कचरबा हमरे सबके बस का नाई ना, हम अलगे रहब, अपन दुनो परानी बनाउब खाब, सकून से रहब। अच्छा, त ये अलगे हुआ त कुल नाटक फैलाए है दुनो जने। वही बड़का बेटवा नाई कहियो सांस लीस, न बड़की पतोह कहियो सांस लीस कि बाबा हम अलगे हुआ भाई। आ तू चार दिन से आए है घुघुट्टा काढ़े, चली है अलगे हुए। काहे ना देते अलगे? जौने दिन अलगे होई जइहे ना, वही दिन मजा आए। जौन 12 बजे ले परी रहथिन खटिया पे। का मजा आए बूढ़ा? खाए बिना ना मर जाब जानियो। अरे दादा, हम कहत हई एन्हन का अलगे कइ दिया। ई करकसा हमका नीक नाई लागत रोज रोज के। और हाँ, एक चवन्नी कुछ दिए के नाई ना एन्हन का, न रुपया, न पैसा, न अनाज, और न खेती बाड़ी। आए, जहाँ मन कहे तहाँ रहे, कमाए और खाए। और रहे खोए तो जाए वह, जहाँ सरिया बाटे गोरुन का, वहीं छाई लिए मड़ई, वहीं रहे दोनों जने। तू ही जा वही मड़ई में रहा बूढ़ा, दुनिया भर के मच्छर लागत है। और का हियाँ तुमका पक्का बनवाए के दिया बे, अलगे हुआ बूता? जब अलगे न हुए के मन से बा दोनों जने से, तो जा। अब दोनों जने अलगे रहे, बनाया, खाया, हमरे सबसे कौनो रिश्ता ना राखे। 5-5 किलो, 10-10 किलो की तेल 15 दिन नाई चलत ना, तब पता चले, जब नुआ न तेल लकड़ी के चक्कर में पड़बा तब। हाँ, जब नून से लइके पानी तक कुल खरीदिहैं, खइहैं, तब वही लागे पता चले। ऊपर से रूम के भाड़ा देइहैं। अरे मोरी माई हो, लागत बा गलत कइ दिहन का? चटकीला के कहे म लागे के कहूँ गलती त नाई कइ दिहन। चला बहिन, तेजी कमेंट में बतावत जायु, जब बताए दियत जाबू तबे हम अलगे होबे। अलगे होइ जाई कि ना होइ जाई, तनी कमेंट में बतावत जाई तो।